सीताराम, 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 सीताराम। गोड़ लागित है ए बाबा, गोड़ छुई का प्रणाम करित है बाबा। कवन हो रे सारे, कवन हो, कवन हो रे सारे? अरे बाबा, हमही होई, काहे इतना डेराई गयो? ये सारे, तो दूरवस तो प्रणाम कइ सकत है कि मने गोड़वे पकड़ के तूर दिए बेटे हमार। अरे नाही बाबा, जेकरे ऊपर खुदई इतना दुख बा, दूसरे गोड़ काव तूरी। आय, तोहरे कवन दुख आइ गे बाबू? 4 फुट के तो बाटेव नाई, कवन दुख तोहरे ऊपर आ फाटि परा? उम्र के तो देख के कबो अंदाजा न लगायो बाबा कि एकरे ऊपर कौनो दुख नाई होई। बहुत दुख बाटे हमरे, लेकिन केहू समझत नाई। अच्छा, कवन दुख बा? बैठ, आज तोरे कुल दुख के निवारण कइ दीत हई हम, बैठ। हाँ बाबा, पहिले हले हमार हाथ देखो और बताओ हमार बियाह कब होई? सारे, ते तो बहुत सुरती खाई ले रे। वाह बाबा, तू तो बड़ा अंतर्यामी बाटे, बिना बताए जान गयो। तबे तो तू पूरा गौवा में इतना फेमस बाटे कि तू बहुत अंतर्यामी और बहुत प्रसिद्ध बाबा बाटे। अरे सारे, चुनौटी मलत मलत तोर हथवा क लकिरिया मिटि गए बाय। अरे बाबा, ऐसा ना कहो, ई देख के बतावो कि हमार बियाहवा कब होई? लेकिन हमार कवन गलती बा कल्लू? जब तोहरे हाथ के लकीर मिटि गए बा तो हमार गलती बा? का करे चुनौटी मलत रहे हो? हमार गलती नाई बा बाबा एम्मे, ई कुल सुखे काका क गलती बा। वनही हमसे कहत रहिन कि हलो कल्लू, तनी भर सुरती मलि के हम्मे दियो तो, वनही के नाते हमरे हाथ के लकीर मिटा है। लेकिन तनी तनी बिलगात है, हम बताई दी कि तोर बियाह यह जन्म में तो नाई हुई। हे बाबा, ऐसन तो कहो भर ना, हमरे किस्मत में बियाह लिखा बा। ई बताओ कि लड़िकवे कब होइहैं और केतना होइहैं? ए सारे, बउरहै बाटे का? जब तोर बियाह नाई होई तो लड़िके कहाँ से होइहैं बे? अरे पंडित जी, तुम्हें कुछ नहीं पता बा लागत है, हमार शादी ऑलरेडी होइ चुका बा। ओई सारे नहीं कहे, कैसे करे है रे ते? पूरा गांव में फेमस होइ गए ना, तू कहत हो कैसे करे ना, फुलगेन्ना से करे ना, और कैसे? कहिया करे है बे? हमें बोलैबो नहीं करे बियाहवा करे के, इतना चुप्पे चुप्पे कइ लिए, दूसर पंडित रख लिए रहे का? पहिले ई बताओ, सबके सामने हमार बियाह कब होई, असलियत में कब होई? ऊ तो बस अपने दिमाग में सपना सजाए चुका है कि हमार और फुलगेना क शादी होई गए। अभी बताओ, सही से लक्कत कहिया होई? सारे, तब्बे हम कहेन कि इतना पूरा गांव के प्रसिद्ध पंडित हम होई, हमें बोलैबे नाई करिन बियाह करावे खत्ती। यहाँ आजकल वैसे धंधा फ्लॉप भय बाटे। वैसे तोरे हाथे के लकीर में बाय तो नाई, वैसे ऊपर से इतना करिया बाटे सारे ते, कहाँ से तोर बियाह होई? पहिले जा क्रीम लगा के गोरहर होई जा। अरे पंडित जी, तू चिंता ना करो, अगर यही के नाते बियाह नाई होते, बस 15 दिन दियो हमें, 15 ना, एक हफ्ता दियो, एक हफ्ता में एकदम चटक गोरहर होई के आई जा की। हाँ तो जा गोरहर होई जा, लेकिन ई बात समझ ले भाई, से केतनो क्रीम लगाई लो रही करिए। तोहार कहे मतलब का बा पंडित जी, हम भैंस होई? अरे नाही नाही कल्लू, ऐसा नाई कहे के मतलब बा हमार। मतलब जैसे कहावत है तो उहे हम कहेन है खाली, मतलब तू गलत मतलब निकारत हो कल्लू भैया। हमार कहे के मतलब ऐसन कुछू नाई रहा, बस ई कहित है जाओ, अगर होई पाओ गोरहर तो होई जाओ भाई, हम रोकब थोड़ी न, हमरे रोके भाई तू रुक जाबो। इससे अच्छा है जाओ तू गोरहर हुओ, फिर ओकरे बाद हमसे कहो, तब हम तोहरे खत्ती लड़की वड़की देखे के शुरू कइ दियई। से हम्मे तो लागत है ई चांस हम्मे नाई मिली कि तुहे खत्ती लड़की देखे के पड़े भाई, काहे कि हम्मे नाई लागत कि तोहार बियाह होई। वैसे तोहार हाथ के लकीर, शादी के जवन लकीर रहा ऊ मिटि गए बाय, तो हम कैसे कहि दी कि तोहार बियाह होई? लेकिन बाकी तुहे उम्मीद बाटे तो जाओ गोरहर होई जाओ, तोहार उम्मीद कौन पता कायम रहे। ए पंडित जी, तू हमार तारीफ करत हो कि हमें हौसला बढ़ावत हो, काव करत हो, हमें कुछ समझ में नाई आवत है। और लड़की देखे जरूरत नाई बा, लड़की हम देख लिहे बाटी। फुलगेन्ना, शादी तो वनही से करब चाहे बुढ़ाई जाब, बात समझ लियो। हाँ, नाई तो केहू और से नाई करब हम शादी। अरे ठीक बा कल्लू, जवन तोहार मन कहे तवन करो। चलो हम जाइत बाटी कथा में, एक ठो कथा करे जाए के बहुत दिन बाद मौका मिला है। ठीक बा, चलो अब हम जाइत बाटी, तनी भर विश्राम करे बैठा रहेन, सारे तुहूँ आई गए, वही में हमार हालत खराब कइ दियो ई हाथ वाथ देखाई के। जब जनते हो बियाहवा करबो और ऊपर से लड़की जब पसंदे कइले हो तो का करे अपन हाथ देखवावे आ रहे हो मर्दे? अरे पंडित जी, पहिले देखो हमार हथवा में लड़के वड़के कै ठू होइहैं, कै दर्जन होइहैं? ये सारे, दर्जन का मतलब जानबो करत है? अरे मतलब कहे के मतलब उ नाई है, कतने लड़के होइहैं, कब होइहैं, कुछ बताओ। अरे भगवान, पहिले बियाहवा कर, लड़िकवे होई जइहैं। सारे ते काव चाहत है हमसे भला? आय, काहे हमार टाइम बर्बाद करत है? हमें जाए दे, हमें बहुत काम बा, तोरे असन भरभट्ट नाई घूमी था, झटाझट नाई घूमी था भाई। हमहू के जाए दे, काम करे दे, धंधा करे दे, हमार घर कैसे चली, दुई पैसा नाई कमाब तो। तुही तो बोलाइब सदिया करावे खातिर, 100 के बदले 101 लइ लिहो, चलो बस खुश हो ना? लेकिन पहिले बताओ लड़िकवे कब होइहैं, कै ठू होइहैं? खुद तो पहिले बड़ा होई जा सारे। अरे नाही पंडित जी, ठीक बा, ठीक बाटे। चलो जाओ तू आपन कथा पाचो, बाचो मने, हमहू चलित बाटी फुलगेन्ना लगे देखी, और कोनो क्रीम उरीम पूछी कि वह कैसे गोरहर बाटी, इतना हमहू गोरहर होई। हाँ, हाँ, जा, इहो पूछ लिहे कि कमाए कैसे बा सारे, बियाहवा कइके मेहररुआ का करबे, खियइबे पियइबे नाई कुछु? अरे पंडित जी, दहेजवा ऐठब नाई? सरऊ, तब तो तू होइबे तोहार बियाह, तू दहेज के चक्कर में होइबे तोहार बियाह। केहू लड़की आपन दई दिया ना, उहे बहुत बड़ी बात है, ये दहेज लीहैं सारे नहीं के। होई गे तोहार बियाह, जाओ अब होई गे, तोहार लड़िकवो होई गे, बियाहो होई गे तोहार। अरे पंडित जी, काहे अपसगुन हरदम बोले लेव यार, तनी सुद्धो कब्बो बोल लियावल करो। हाँ, नाई तो हरदम उल्टे बोले लेव, जेका देखो ते हमरे प्रति उल्टे बोलत चलत बाटे। हाँ, नाई तो ससुर काव बिगाड़े ही तोहरे लोग के, पूछे ही तो आए रहन खाली कि कब होई बियाहवा, बताई देते, चुपाई मार के चला जातेन हम। वही ठेर मठेर करे बाटे, पूछी थे लड़िके कब केतना होइहैं तो उहो नाई बतावत बाटे। ऊपर से यही हमें कहा थे तोहार बियाहवा होई जाए, उहे बहुत बड़ी बात बा। मने कवन कमी बा हमरे में, गोरहर नाई ही बस उहे? अरे भगवान, माफ कर भाई, माफ कर, हम्मे जाते। ते जा जहाँ जात रहे बाऊ, हमहू जाए दे अपने कामे दामे पे। चार पैसा कमाब नाई तो घर में अपने मेहररुआ के, अपने लड़िकवन के कैसे राखब? अरे पंडिताइन भूखे थोड़ो मरिहैं। ठीक बा पंडित जी, जाओ, ठीक बा, जाओ। ठीक बा पंडित जी, चलो प्रणाम। हाँ बाऊ, खुश रहो, खुश रहो, ऐसे सबके दुखी करत चल। अब देखो फिर टोन मारे। पंडित जी, सोचीला कि तोहरे लोग के बहुत इज्जत दी, लेकिन यार तोहरे लोग इज्जत के काबिल नाई बाटे। हाँ, नाई तो जब बोला ले उल्टे बोला ले, मने हम केका दुख पहुँचाए बाटी, बगैर हमरे सभे दुख पहुँचाई दिया थे हम्मे, और तू कहत है हम दूसरे के दुख पहुँचाई थई। बाऊ, गलती होई गा, भगवान जाए दे हम्मे यार। रोके किए बाटे, जाते हो नाई? हाँ, हाँ बाऊ, गलती होई गा, जाइत बाटी यार।